ऐसी कुल्हू खोद के ऐसी और सब मेड़ बांध लेबे। ये दोनों भाई हमरे बड़े चकड़ हैं, कुल गल्ला हर साल अपना धइ लेत हैं। अब की बोवे तब बताई इनका, देखी थे कतरा गल्ला धरत हैं। मार डारब ही फरोल, मुड़िया काट लेब जिया जी तक। देखा जाई जौन होई तो। हैं? खूब बेईमानी किहिन भैया, हम सबसे छोट हन, तो हमरन में यहाँ बाझा है सभे कोई। बताइब इनका, अब की आवे दियो। सूखि गइले खेतिया, झुराइ गइले बिरई, हो मरेला चिरई। कस के होई है अब गुजारा, हो मरेला चिरई। चली हली हा लकड़ी वकड़ी लिहा चली। अउ बनोहू खाए के हन अबहीं है, देर होइगा है तो एका लइके चली, लेकिन अबहीं एका धरी रहइ दी, देख ही लेई, वही ओर मर मैदान निपट ली, हुआँ खेतों में लाग होए, पानी बरसिगा है तो चली देखी ना होए। जी खटाई ललवा का जनी मेड़ ओड़ बांधे गा होए चाहे ना गा होए, अबहीं पानी भरिगा है, बात तो होती रही। का हो राम खटाई भाई? हाँ भाई। बहुत देर कइ के काम तुसे काल्हिन बतायन बरसे वाला है, मेढ़ी बांध देहो, नहीं पानी उतरि जाई, पानी उतरि गा, बैठ रहो, मेढ़ी बांधे बैठ रहो, पानी हाली न मिली, इंजन बगदा है, मतलब वो कहन रहा, कहो रहा बनावे। उनका तो कहे आवा रहा। हाँ। लेकिन ई मेढ़िया हम तुहका खातिर नाय बांधित है। तब केका खातिर? तू दोनों भाई हम्मे छोट जान के बहुत बेईमानी किहो। हर साल खेती करत हो। 6 कुंटल बीघा धान होत है। हाँ। 3 कुंटल बीघा गोहूँ होत है। कतरा हम्मे देत हो, 4 किलो देके कहत हो भैया तोहार होइगा। जानत हो छोट मुनेक है, तो फुसलाए बहकाई के हम्मे पठाई देत हो। अब की सब खेत बटी। हाँ? और अच्छा। अलग अलग खेती होई। हाँ, और ज्यादा बोलिहो तो धइ के चाप देबे, जूते बियान जाबो, बताए दीत है। अरे अबहीं तू वह लड़कपने वाली बतुआत हो यार। जब तुहसे हम बतायन कि भाई खेती इकट्ठा करो, गल्ला सब इकट्ठा तैयार होए, वही के बाद में है ना अपन गल्ला बांट। ई हमें बताओ तू। हाँ। जब तू पैदा नाहीं भ्यो रहा त ई पेड़वा सब बौरा बैठाइस है, मेढ़ तू बांध ले हो। ये और हमार लाग है तो देखो पतेल पतेल पेड़ लाग है, ई वह का हुआ? तू एको पेड़ो नहीं बैठाए हो, पेड़वा वाला छांट ले हो, सागवान होए मार डारी बौरा, हमें का, हम तो कुछो ना करब, तू वहसे निपटेव। और ई बताओ, हर साल सभे कोई खेती करत हो, हाँ, आए? हाँ। सब कुछ हम करी थे, पानी हम चलाई, हाँ। खेत हम जोतवाई, हाँ। बियाड़ हम बोई, हाँ। खाद हम बहाई, हाँ। अपने पैसा तो सब कुछ लेके आई थे, हाँ, आए? ठीक करत हो। तो हमें बराबर के हिस्सा मिले के चाही, ना मिले के चाही? नहीं तो अब की बराबर ले ली हो, और अब की का? कि नहीं पूछे हो? बौरा उरा सभे कोई फप्पे पूछा हम। हाँ। आए? और अब की बंटवारे होई भाई। ज्यादा तो बंटवारा होई तब गर्मी आज तो अतरिन जल्दी। तू गर्मी न दिखा भाई, अरे बड़ा भाई यार। भूल जाबे। हाँ, तो धइ के चापिन देबे, भाग जियो हियाँ से। अच्छा, तो हाँ। हमार मतलब कहत है कि तोहरे जवानी चढ़ैला आगे। तो जवानी तो चढ़ी नहीं। तो हमें अब लागत है कि तू वस न मनी हो, आए। अबहीं तलुक तो मनो हम समझाए ले गएन, अब समझावे में दिक्कत है, तोहरे ऊपर कुछ काम। देखो भाई, ज्यादा दिक्कत होए तो फरुहा कुदार जा उठाए लाओ और मेड़ आपन तुहूँ अलग बांध लो। और ज्यादा टिर टिर भाई ना करो, नहीं तो अब निकाल दो तीन ठो धई देबे, बस भाग के चिल्लाते पों पों हियाँ से। अरे यार, तू तो दिन भर लड़हिन पन, अबहीं कहूँ ऐसा नाहीं पेले गयो है कि हाथ गोड़ सब चखना चूर नजर आवे। हाँ? औकात में रह के बात करो। लाइत है, हमहू आपन बांधे लेत है, तुमका एक खेतवा पावे का पेड़ एक्कौ न पइहो। पेड़ सब बराबर लेबे। एक न पइहो, अब हम जाइत है कुदारी लिहा आइत है, तो तब मने तू देखो। न दिया हो? अब कुदरिया ले आई पेड़वा तू ना दिया हो। अरे यार, लड़बे हा तो के जाए गड़ी हत्था पटका बब्बा झलरा हो जाई हो, हमें अभी तो नाहीं जानत हो। ना, ना, तू पेड़वा ना दिया हो, तो तू अब हमसे रिस लगवाई हो। तो जाओ। लाइत है, हाँ, हाँ, लिहा आइत है, हमहू फरुहा लिहा आइत है, अपन हम बांधब। यही जानत है कि हमहिन कुल लड़ऊ बने लइ लेबै। ये हवर से तिर हमें असो खाई मार दिए खाई, ये इनके सबके पानी ओहे न देबै। ये जानत हैं, बउरे तो घर मा खात हैं, बियात हैं पेरे। एक रोज नाहीं आए खेते कइहन कि देख लेई। ठीक है, लड़ें यही दुई भाई, हमें का है, हम तो यहाँ आपन सीध पटिया वरम पार देखाइब। या का हमार दे दे, ना होई कुछ गोटी परी, बांधे रहो हाली हाल। भैया, कोई मेढ़िया बांधे दे, धना बैठावे के है। तो धना बैठावे के है, तोहार का लागत है? हम तो बैठाए बांधित है, बाप पूत घर मा पहुड़े रहत है। खटाई लाल वहवर आपन बांधत है, तो हम यहवर बांधे शुरू कइ दीन है। जाओ, देखो जाए, अपने बप्पा से फिर बताओ जाए, कह दो दुइ जने बांधत हैं, एक मा अबकी ना रोटी कटी। नहीं, हम बप्पा को बुला रहे थे। हाँ, फट दे बलाए लेके आओ। ए बप्पा! हाँ, मुंडवा। वो खटाई लाल। हाँ। अब बाबा बचाऊ, आपन खेतवा बांटे लेत हैं। आपन खेतवा बांटे लेत हैं? हाँ। मने हमरे इजाजत से? हाँ। चलो देखी चल के। तंका सिक्के छाप दूंगा। आए गए, बाबा रुक जाओ। आय? बाबा हमरा आए गए। तब का करी? रुके रही हम? रुको, तब तो छापे रहा। अच्छा, ई तुमसे के कहा? हमने कहा ना अपने पप्पा से नहीं। का हो बछाऊ लाल? हाँ? मेड़ बांधा था? हाँ, बंधबे तो रहन। तो मने हमसे कोई नहीं बताए, दुई भाई अपने नाप बांटे लाग नहीं, तुका नहीं चिआत है कि मने कंदई लाग ही खेते में है ना, हमहू चली बांधी मेड़। अरे, तो कम से कम ई तू समझ लो कि बाबू जब रहे और जब बांट भवा, हाँ। तो भी सब पेड़ हमरे हिस्सा में आएगा। हाँ। तू निकल के वहाँ पिपरे के तरे, हाँ, अब पिपरे के तरे कहाँ गए? हमार पटिया ही ऐसे सीधे है वरम पार। सुनो, ऊ पटिया तहार हुए। ऊ? आ ऊ हुए खटाई लाल के रहे। आ ई बिचौ हमार रहा, पेड़ वेड़ बैठाए दीन रहा। तो यह सोचा रहा कि ऊ पेड़ लाग है तो तोहरे में आई जाई, ऊ पेड़ लाग है तो उनके में आई जाई। हाँ। अच्छा, अब तू सबे अपने मन से खटाई लाल तू पहुँचो हमसे बिना पूछे जांचे और मेड़ बांधे लाग्यो है, अब आपस में झगड़ा करत हो। नहीं, झगड़ा हम नहीं करबे हन, हमार मतलब है लाल खटाई के हन, तुहिन भेजे होई तो वो होरिया बांधे लेत हैं। खटाई लाल का नहीं भेजे, लेकिन घोराई का है खटाई लाल। हाँ, घोरा। हियाँ आवा, हियाँ आवा। हाँ भैया, हाँ। अरे काहे दुई भाई लड़त हो खेते खातिर? अरे हम का केन भैया? तहार पटिया वो हुए। हाँ। और ये उनका कल था बबलिया वाली पटिया हुए। हाँ। ये हमार वाली हुए। अरे भैया, हमार तोहार कहाँ से आएगा? जवन तोहार, तवन हमार। तू हमार बड़ा भाई, ये हमार मझिला भाई, आए, दू दिन हमरे लिए भगवान समान हो भाई, हम में कुछ चाहबे न करी भैया। तो ठीक है, झगड़ा लड़ाई ना करो। हम थोड़ी यही है, बांटे लागे हैं अम्मा। अरे बांटे, झगड़ा लड़ाई ना करो, पानी बरसा है, पानी आओ बरसा। मेड़िया, तू हुआँ बांधल रहे हो, तब बहिना हम देखा है। हम नाय बांधत रहन भैया, ये झूठ बोलत हैं, झूठ। हाँ, हो बछाऊ लाल। हाँ, ये झूठ बोलत हैं। हम झूठ बोली थे? हाँ, तू झूठ बोलत हो। हम जानी, हमें कहत हो, हमें कहते हो तो अब ही फरोज मार बैठी हम। ये हमसे कहिन, कहिन कि बड़के भैया जौन है, हमार बियाह नाय कराइन ही। आए, तो वही के तुमसे बदला लेबे रहे। कहत रहे उनके रतिया में मुड़िया काटि के, और ये खेतवा पतवा के कुल्हू मेड़िया बांध के अकेले, और छकाई के हमहू से कहत रहे। तो हम कहा, "देखो भाई, हमार बड़ा भाई हुए, और हम ई कुल कह ना पइबे।" यह कातिक जाने रहो बछऊ, आए, तुमसे बताए दीत है, थोड़े होशियार रहो। का हो खटाई लाल से का कहे कि मुड़ी काट लेबे बड़े भाई की यार? कैसे? खटाई लाल से? अरे, इन माँ डार एक पेरी तुहका, हम ही कब कहा रहा? हम तो कहन उनका ही पेड़वा हुए, तू कुल मेड़ बांधे लेता हो, तैके बतुआता हो कि मूड़ काट। मने ना कहा हो तू? का तारा झूठा रे मारहिन परी। भाई दूर दूर रहो, हाथ ना लगाओ, बताए दीत है। अब हाथ लगावे ना है, अब्बे एक ही कंटाप जड़ब तैसे तू गिरिया झौरिया एक भौरा हो जाई। कहते हाथ ना लगाओ बे। मार डारी तोरे। अरे बाप रे, मारे तोरे। ऐसे कैसे लिया? अब धाई तो बियान जी हो जो तो है। सुनाओ, सुनाओ, खटाई लाल, झगड़ा लड़ाई ये ना लड़हिन करो। खातिर बलाए लड़ाओ लावत ना, है। लड़ाओ ना। बप्पा लड़ाए ना। लड़ाओ ना दो जने। आपस में ही थोड़े बंटवारा कर लियो। अगर शिकायत हो तो कचहरी चलो, हुआँ बंटवारा जाए कर दीजिए, बस झगड़ा ना हो जाए। हाँ, तो चलो कचहरी। चलो कचहरी। चलो, चलो, आज निकल लेंगे। लाओ, चलो, उठाई हाँ, करो, चलो, चलो कचहरी। लाओ, चलो। चलो कचहरी, होई बंटवारा आज। हाँ।